बॉडी बनावे के है, चाहे पहलवान से लड़े पड़े। ये ललकुआ कलुआ सारन का समझत हैं हमका? बहुत सारन बेइज्जती हमारे करावत हैं बॉडी के। अब प्रेमचंदो के देख ले, आजकल सारे के देखे थे, बहुत उ करत हैं कि लड़ ले। हाँ, लड़ी लेबे एक दिन हम। ए, रवि भाई यार, माँ बहुत वीडियो वीडियो बनावत हैं, लेकिन एको दिन ललकारे ना, ललकारिहैं, देख ले। बॉडी वॉडी हमारे देखा तो सीना उना सब जो हम बनाए रहे सब पचक गया। ये खातिर प्रैक्टिस करे के पड़ता है बॉडी वॉडी बहुत। देख ला, बॉडी बन गया है हमार सारे, एकदम डोले शोले बन गया है एकदम। No, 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 no. Gym बना ले, देख ले। एकदम। अब की तो सारे ललकार कुतरे चाहे। ललऊ कलऊ से ज्यादा बॉडी अमेरिक ने न हुई। हमार स्टॉल बॉडी अटे ना, उनका सब लोहे कबाड़ वाले हैं, लोहे वाले सब बॉडी। अब की सारे हमका लड़ाई के है, अब की सारे पहलवानी में लड़ाई के है। ललऊ कलऊ अब की अइहैं तो पेल के उल्ट जावे, प्रेमचंद हरेन सब अइहैं तो सारे के इनके, ये सब भैंसी के दूध पियत हन, गाय के दूध पियत हन, का उनका रहा है? मार तो सारे कबूतर और लहटी के सब दूध पी थी हम। सारे कहीं के देखा चाहिए अब की यार। चलत तो नई कोर्ट, आहा, सारे नई कोर्ट में। हुआँ देख ले, मगर मेरे खिलाफ अइहैं तो ना चाप के उल्ट देबे, सारे के देखा चाहिए। सारे देखा था, यही खातिर 6 महीने से पहले बॉडी वॉडी बनावत ही आपन। अब की सारे सेब, संतरा और अनार खाए के बॉडी बनावत ही। और ए ललऊ कलऊ एहन है, उजरका सारन फार्मी के खात हन गोस, का सारन जनिए, हम सारे कड़कनाथ का मुर्गा खाई थी, कड़कनाथ का लेग पीस उस पीस खाई थी। बॉडी बनाने दो भाई। अब की सारे कड़कनाथ के मुर्गा खाए ही, अब तितरी के सारे खाए ही, एकदम उबाल मारता है शरीर के। चली सारे शरीर के लंबा कइली, फिर ओकरे बाद देखा जाए। सारे का तैयारी हो गया है, अपना एकदम देखो तो निखर गया है। चलता ही अब एकदम फुल तैयारी, पपिस्टो पिस्टो खाए। अरे चड्ढा भाई, का हाल है? हाँ भाई प्रेमचंद। यार भाई, आजकल बड़ा तू कसरत वसरत बहुत करता है चड्ढा भाई यार। का करी भाई? अरे यार, एकदम बढ़िया बढ़िया तहर एक हाथ पपिस्टो पिस्टो खाए एकदम शरीरिया उबाल मार दिया है। अरे यार, पपिस्ता खाए दिया यार, चड्ढा भाई, तू गलत कह दिया, पपिस्ता तो साला गलाई देत है पूरा यार। नहीं। ए यार, मारा सब बेकार कह दिया है यार। सारे पपिस्ता खा जो सब खाया, ई जो मुर्गा फुर्गा खाया, सब काजू बादाम खाया, किथौ लाइन आया है, मारा बेकार कह दिया है यार। सब पपिस्ता तो का ना मालूम आया, गरम होत है। हमका नहीं मालूम रहा प्रेम। तब का दंगल लड़ पउबे यार, तू इतना मेहनत करे यार, हर चीज करे यार, पपिस्ता खाए के मारा तू अपन शरीर गलाई दे है पूरा यार। चारों तरफ देखा था, पूरा चुचुक गया है यार तू पूरा। खातिर 6 महीने से पहले ना हमको आज पपिस्ता खाए लेवे दुनिया मनई जाए, पपिस्ता खाए मनई गल गया था। हमका तो नहीं मालूम रहन। ले तू क्या पूछ ले है होते यार। अब मिला होते तो पूछ ही लेते, लेकिन मारा तू अपन शरीर एकदम बेकार कइ दे है चड्ढा भाई यार, तू दंगल तैयारी बनाए रहे। अरे पूरा खतम होइ गया है यार, देखा था पीछे आगे तोहार बॉडिया ही ना देखात गया है तनी क्यों यार। कलौआ हमार पेट बहुत तेज तो सारे हगासे ही रहत है हमेशा। अरे सारे दर्द करता है। अरे का बे? ई चड्ढवा यार, चड्ढी उड्ढी उतार के का करत बा? ई सार पता चले, हमको पता चला, गौना में सब बताएन कि सार पहलवानी लड़ा था। कौने देही पे पहलवानी लड़े, चाँद देव लड़ गए जौने दिन लड़े। ई सार हमको लागत है, हमकी तो जीते भी नहीं करत है सारी। तोका लागत भाई जीते? प्रेमचंदवा लागत सिखावत है काय का? ई बहुत हरामी है प्रेमचंदवा, हल्के में जिन ले है। ये का चढ़ाए बा? के चुगलखोर आदमी है। ये सार चढ़ाए ना है ना एका? कोनो बात नहीं ना, आवा चली, अब लैट्रिन करा जाए थोड़ी देर बाद। अबे रुक सारे, लैट्रिन छोड़ जाए दे, लैट्रिन तो बदवा में कइ लेब हम ते। उहे तो कहत हमार पेट खतम होइ गया। लेकिन एक काम कर, एकर सारे के ढोक दे, चढ़ा एकर मेहरारू के भाग। दूसरे के साथे। बहुत खुश है, नहीं, एकर पहलवानी ही निकाल दी। हाँ, ये बताया जाए, शिशुआ के सारे के भाग गई बाटे एकर मेहरारू। चल, एकर पहलवानी सार टेंशन हो जाए, हाँ, ये सार पगला के घूमे। एका जौन टेंशन देख बे, ते अब मार कलाकारी दे। अरे चड्ढा भाई, मारे बॉडी बेकार कइ दे, तू आप पपिस्ता कइ, देखा था सब चुचुकी गया यार, ई साला बॉडी। प्रेमचंद भाई। अरे यार, ये पहलवानी लड़त रहेन यार, काजू बादाम हर चीज खाए लागेन, लास्ट में यार पपिस्ता खाए लेन यार। यार, यही तो हाँ, एकदम खतम होइ गए यार। हाँ, जिंदगी झांट होइ गई, पपिस्ता ना खाए के चाहिए। चड्ढा। इनका खुद जाने चाहिए, इतना गरम हो पपिस्ता यार। इनका बतावा, बहुत बड़ी न्यूज ये है। चड्ढा यार, तू पपिस्ता खाया, जब दिन में देखा झरिया रतिया तो का होत, हाल होए तो हाल। का होए? पपिस्ता खाए, रतिया एकदम लुल्ल होइ जात होगा। कुछ ना होत। तोका ससुर पता ही ना आया है। पपिस्ता में जौन चीज होत है, वो कहूँ ना हो। अरे पपिस्ता का तेल ले, इनका सोचा कि यहाँ पहलवानी पेलत है। हाँ। हुआ इनका तो का पेली? सुना हमार बात, देखा था सिसुआ तहार मेहरारू लेके फरार होइ गया है, बतावा था यहाँ पहलवानी का मजाक करे यार, ललऊ कलऊ। अरे यार, ललऊ कलऊ, ई का कहता तू सब यार? अरे सही है। पूरे गाँव में हल्ला होइ गया बा। हल्ला होइ गया है पूरे गाँव में। झूठे बोले। का करता है जंगलवा में आइके? ए, पहलवानी करते ही हो। पहलवानी करता हुआ सिसुआ लेके भाग गए तोहर मेहरारू। नहीं, अरे यार, ये बात यार सही है। और का यार, पूरा गाँव जान गया। पूरे गाँव हल्ला मचा है। पूरा हंगामा मच गया, बस चड्ढा के मेहरारू का सिसुआ लेके फरार। तू आया पहलवानी करता, तोरे यार, ना, मतलब, तोरे औरत के लेके फरार होइ गया यार सिसुआ। पपिस्ता खाए मेहरारू ध्यान ना दे पाए। पपिस्ता खाया जो ना, ज्यादा गर्मी मार के पेला। ए, बॉडी बनवत हा, हुआ लेके फरार है। बॉडी बन गए, जा, होइ गया, ता जिंदगी बेकार। गया, झांट जिंदगी होइ गया तो। खत्म आ तू, अब बेवड़ा ही करा, जा, जा, ससुर। भाग के जाए। चलो ठीक है। ज्यादा हेरबा हियाँ पहलवानी पेला था। हाँ। जा, ऐसे, ऐसे मर्द है यार, तू दौड़ के जा। बतावा लगे, ये मनई है। बता, मेहरारू फरार हो गई। मेहरारू भाग गए दूसरे के साथ है, ये क्या है कि हरिश्चंद्र। देखे बे ललउआ, काम होइ गया। चूतिया का यार, हरिश्चंद्र तू यार, अरे यार, ऐसे हमहू सुने तो आज बतावत है। अरे हमहिन दूनो हमहिन दूजे हल्ला मचाए पूरे गाँव में। अरे यार, ललऊ कलऊ इसने कहले यार, वो आई रहा पहलवानी कहा यार, बोला इसने आज वो सब कहा यार, जानता है यार। बेचारा आए रहन। अरे यार, उ सार कहत रहा, ललउआ कलउआ सारे हराई देब अब। हाँ, बतावा। हम सब दिमाग लगाए। लागत बा, हराई दे, चाप दे, उलट जाएंगे। चला जाए, अब घरे जाए, पर मेहरारू वारा भेरे गया यार। हाँ। सार। चला, चला, देखा जाए घर। आगे जाए बाद में ना। चलो देखी कहाँ हेरत। Oh, no, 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 no. यार, हमार कपड़वा ना, चला जाए मेला यार, छुरात ना, बस रे, बैठ के लखत है, मेला खत्म हो जाए तब जावे यार, मेला में फिर का मिले। आज आई झुरा, आई लग रहा है, ये कपड़ा पहन लिया, चाहे जो हो जाए, लेकिन मेला जाए। का बा यार चाचा, खड़ा हुआ पहले तो। अरे सिसुआ। हाँ। ते हमार मेहरारू लेके भगा गया का? का यार चाचा, कैसे बात करते हो? हमार चाची लागे। अरे सारे ललउआ कलउआ कहत रहे नहीं। उन्हन का कहिए, जोन उन्हन से रोज पहलवानी लड़ा था ना। हाँ। ई खाली तो कहा दिन बहुत अपने आप के समझा था तू। अच्छा। और जा, वो लड़ाई खाली कहा थे उन्होंने, झगड़ा लगवावा चाहत। सारे तो बतउबे उन्हन के। का करे, एक कपड़ा उतार के चला यार। अरे, अब वहीं पहलवानी कर पहला यार, एक कपड़ा तू मेरा ठीक है, बेइज्जती कराई दिया पूरा गाँव में। हाँ, सही, उन्हन कहेन यार, का मेहररुआ सिसुआ लेके भागा। चूतिया है यार, झगड़ा करवावे चाहत ही। तू चूतिया, तू यार एकदम बेकार है। हाँ। पहले घरे आके देखे कि हमका बताओ तो तू यार पागल है का? उन्हें ललउआ कलउआ बताए। का उन्हें ललउआ कलउआ करिए? तू हमके झूठा इल्जाम लगा देता है, हमार चाची लागे। तो चाची लागे तो हम तो जानते पूरे गाँव में बेइज्जती कराते हैं, नंगा लेकिन अब उतार दो तो चड्डिया। अरे अब चड्डिया उतार दी तो फिर तब का उन्होंने कहे भी तू चला है भागत की, पहले देख ले, नहीं, मैं तो बोला करा। का करी? पहले का जल्दी चला। पहिर ली यार। चला उन्होंने देखी कहाँ बाटेन। ठीक है, मिलिए तो सारन बतउबो करब ललऊ। सारन बोला, ऐसे ना फोन सुनाई दे तो। अरे चड्ढा भैया, का हाल है? अरे भैया, देखा था, यहाँ एक बात पता लगत है, मेरे कहा था कि हम कहाँ भगाए बाटी। का है प्रेमचंद भैया, वहाँ चाची तोरे ना समझ में आवत है, एकर चाची लागत ही, मतलब, लग भाग गया तोरे मेहरारू का। अरे ललउआ कलउआ कहे। मतलब, ललउआ कलउआ जो कह दिया, मान लेबे तू, ओरहन चक्कर में तू। ये तबे हारिन जात है। तबे तू हारिन जात है, तू पहलवानी, तू काजू बादाम, मुनक्का सब खाता, तबे हार जात है तू सब। सही कहत है। चला, पहन ले कपड़ा, मतलब, दोबारा ऐसे काम ना करे अब। मेहरारू चक्कर में, मतलब, तू छोड़ के पूरा कपड़ा नंगा भाग गया बता, चड्ढी पहन भाग गया बता। का करी अब, उन्हन बताएन भागत चला आए। अरे यार, तोहरे दिमाग में कहे कि ना कुछ? तार मतलब ओकर चाची लगे, तू लग भाग जाए तो मेहरारू का। बतावा यार, तू तो पहली बात तू खाए ले पपिस्ता, तो तोहार होई के शरीर एकदम गल के, तोहार दिमाग ही ना काम करता है कुछ। पूरे गाँव बेइज्जती करा जाए नंगा घूम के। तो का पता ना कि बता दे पपिस्ता खा। दूध सूध पिए होते तो जितबा करते तू, का जितबा? काजू बादाम दूध सब इन्हें खाते। आज से पपिस्ता ना खा। हाँ, बोले आज के बाद सुन ले, आज के बाद पपिस्ता खाबे एकदम गल जाबे। आज के बाद प्रेमचंद भाई पपिस्ता ना खाबे, सारे हमार शरीर गल गई है, समझा प्रेमचंद भाई? ना, ना, ठीक है चड्ढा भैया, ठीक है। आज जान ला, हमार दुश्मन है सबसे बड़ा, तो जान ला, ललऊ कलऊ है। अबहीं तोहरे दिमाग में आए, जान ला, अबहीं दिमाग में तोहरे आए। दुश्मन हमार ललऊ कलऊ। अब मुला उन्हन के देख लिया, जैसे तोहका करे हैं, वैसे उन्हों को नंगा के खेद्या। ठीक है। हाँ, तोहका चड्ढी में करे हैं, उन्हन नंगा के खेद्या। मिल गया सारे लोगन हमका चड्ढी में दबवाए हैं। हम उनका नंगा ही बहुत सही, चड्ढा भाई, चला हाथ मिलावा, चला जाए अब।